अरे कौने बिला में हाथ नाई हो, पिया का लई गए मुसुरिया। अरे कौने बिला में हाथ नाई हो। दुल्हा का फिर याद आवे लाग। हे पहिले घूंघट उठैला नाय, चिन्हा कुछ लेके आइला नाय। हे सैया मारे बलमा ही चकोरा बलमा मोके कोरा सुतौला ना। अपन अपन सामान उठाओ। हे अम्मा, आठ मंगरवा के बाद हमरे हरदिया लागी? हाँ, तब का? 700 गैली मिलके हरदिया पिसिहैं, उहे लागी तोहरे बहिनी कइला, लागी तोहरे बहिनी कइला। हे अम्मा, तो झट से दे दे, तब तक खाना खाई ली रे, पेटवा में मुसरी कूदत ही। या कोइली क बुआ। हाँ रे माई, का? अरे कहि दे, जहाँ मट मंगरवा किही है, वहीं से पान गांठ हरदी उठाई लिहैं, उहे पीस के कोइली के लागी। हे भौजी लोग, वहीं से पान गांठ हरदी उठाई लिहो, उहे पीस के कोइली के लागी देहियम। या कोइली क बुआ। हाँ माई, बोल। कहि दे देवते पितर का नेउत ले रे। भौजी लोग, तकब देवते पितर का नेउत लियो, फिर चलो। नेउता गा, कब्बे नहीं नेउता गा। बूढ़ा का दिमगवा लागत है उड़ी गा है। अरे हमार दिमगवा ना उड़ी तब का गाँव गढ़ी का उड़ी? हमार नतिनिया कोइली बिहान विदा होइ जाई। तनिक घरी में कमवा पड़ गई का हमार कोइली धाई देत रही। अब थाह लागी तुहैं। अरे एक ठू हंसी मजाक का गौनई गाना गाय दो, तनिक भर शुभ होत हो भौजी लोग। हे हाँ चंपवा, ए भौजी लोग, एक ठू हंसियो मजाक का गाय जात है, एक ठू गाय का शुभा करो। अरे कोइला दनिन पतोहियन के कुछ अइबे नहीं करत है। देखत ही बुढ़िया के सुलवावत ही, मार पकड़ अनड़िए बनाई ही हमरे लोग का। चलो कढ़ाई थे गाओ। आन्ही बवखा गाय गोरू बिच्छी कोछी साँप गोजरा रे तुहारौ न्यामता। अरे लड़के बालो, सासो ससुर पुरखो पुरनिया कहि दियो। अरे लड़के बाले बूढ़ा ठियाला पुरखा पुरनिया तुहारौ न्यामता। हे माई, भौजी लोग और केहू के नाई नेवती रे, चुप होइ गई। आ वन्हन के कुछ आवत है, हे? अरे, जेका पाओ तेका नेवतो, बियाहे में सबका नेवती जात है। अरे देवी देवता वीडियो देखावाले, पूरे दुनिया का मनाई, कोइला क बियाहे मा तुहारौ नेवता। वे ठू हंसी मजाक पर की गाओ। आ देवता पितर नेवती भई, हंसी मजाक के ठू शुभ करो। इनके लोग से ज्यादा तो हमरेन जानित है। कढ़ाओ झट से ती भौजी लोग, हरदी लागे खा कोइली के अभी पीस के। कढ़ाओ रे कोइली क माई। कढ़ाई था दादा, बुढ़िया कचवाई देहिस। तनिक दुनो जनी पुरियायो हो। ये कढ़ाओ पुरियाई वे। अरे कौने बिला में हाथ नाई हो, पिया का लई गए मुसुरिया। अरे कौने बिला में हाथ नाई हो, पिया का लई गए मुसुरिया। अरे सासु के जगाई कि ससुर के जगाई, अरे कैसे कही दिला के बतिया, पिया का लई गए मुसुरिया। कौने बिला मा हाथ नाई हो, पिया का लई गए मुसुरिया। कौने बिला मा हाथ नाई हो, पिया का लई गए मुसुरिया। हे आई तो दयो बाबा घेरे आवत हैं। आ दादा जैसे कुल रुका रहे वैसे दुइ रोज और रुका, बदरी सदरी ना हुए। हमरे नतनी क बियाह निपटि जा तब करें बदरी। होई गई रे अम्मा रसमवा, चला उठा भौजी लोग। हाँ, हाँ, कहि दे चला अब उठाए। और 700 गैली मिलके घरे हरदी पीसा, हमरे कोइला के हरदी लागे का तैयारी कराए। चलो हो उठो, अपन अपन सामान उठाओ। हे अम्मा, आठ मंगरवा के बाद हमरे हरदिया लागी? हाँ, तब का? 700 गैली मिलके हरदिया पिसिहैं, उहे लागी तोहरे बहिनी कोइला। हे अम्मा, तो झट से दे दे, तब तक खाना खाई ली रे, पेटवा में मुसरी कूदत ही। नाई देबे ना, तो अब मुसो कूदे लागी, ओकर लड़को बच्चो कूदे लगिहैं। अरे हमार अम्मा तनिको रहाई समाई है, बहुत भूखिया लाग है। अरे बहिनी कोइला, हरदी वर्दी लागी जाई तब खाना खाया खा तुहां। वो दिया खाओ, बियाह होत है तो चलो भूखन मरो। ई के रिकित निकारिया रहा, हम कुल रिकित तूरब। कुल दहिजरा का पुतवे, बुढ़वे, बुढ़िए, पुरनके जमानवा का एक एक चीज ठानी का चला गए है, नरक होइ जात है। मने बियाह होत है तो दुल्हा मिलत है, मारे खुशी के जो दुइ रोटी खाओ तो 10 रोटी खाए के चाही। हो देखो, कहती बा भूखे रहो। मरनी करनी मा गम मना जात है और मातम। यहाँ खुशी वाला दिन है, तब्बो कुल पुरखवे पुरनिया मरत रहे, दहिजरा क पुतवे चलाई के चला गए रहे कि उपवास करो। अरे तो जौन रिकित चलाया हौ रिकितिया तुरबू तू। अबहीं भतवा सिझता है और सगवा एकरिया छौके है, अबहीं कोहड़वा का तरकरिया बनैबा। अब तक तोहरे हरदिया लागी होई तब खायो। इतना इतना नात बात सब जुटा है, बस सुनिहैं तो का कहिहैं। अरे तो तै नाई जानत है, चुप्पे से ती भाग गया है खनवा मांगे। सभे वसरवा मा बैठ के वहरिया गावत बजावत ही, इंतजाम करत ही, तर तैयारी करत ही, तो हम दाव निकाल के आयन है। ला झट से गप ली। अरे बहिनी कोइली, तोर बिदैयो है, बिदो होइ जाबे त बियाहवे मा बिदाई है। अब तोर बुआ उआ सुनिहैं तो इहे कहिहैं कि नोखे मान ही एक ठो बिटिया ही दादा, हमरे लोग नाई रहन, उनके लोग 8 दिन से खनवे नाई खाए। अरे ले ले जावा जाए और कहा जाए ननद रानी बहिनी खाए लियो, कहे नाई भौजी, नाई एक्कर नाई सरकी, और रोवे दिना रतिया। चुप रहो रे भतार काटिन, बुआवे बहुत दूर का चली ही, मनमा लड्डू फूटत रहा, देखावटी बनावटी रोवत रही। अरे गारी वारी ना दे, भत्तरी के, सब उहे तो गरियावत ही तो बाकी ही, जब नाई पढ़े लिखे है रे, तो कहाँ से हम इंग्लिश छटबै? हे अम्मा, दे दे एक कौरवा जल्दी से, भतवा दे दे और जाई यही मा घिउ मिलाई ली और नून और खा ली हाली हाली। और साग वाग अगोरब तो बड़ा विलम्ब होई। नाई मनबे त? भत्तरी के, जब तक महतारी होई का नाई दिए थे तो बुढ़िया केतना देई ससुइया हमार। हे अम्मा, अपने दुल्हा लगा आज नाई बतुआने ने कटुअक। अरे बहिनी, जैसे कुल बचाई वैसे दुई रोज और बचाई दो दादा, नकिया पुछिया रहि जाए, नाई तो चार ठो नात बात जुटा है गन्हाई जाबू। अब बस अब यह कहिहैं कि दुई रोज बाकी है जाए का तौने पर भतारे लगे फोन लगाई के बतुआत ही। अब भत्तरी के तो कुछ जनते नाई है। मने आजकल के जवन जमाना है कि मर्दवे जब बियाह के निकरे लागत है और जैसे करवा में बैठत है, गाँव छोड़त है आपन, तैसे मेहरारू लगे फोन लगाई के कहत है, "तैयार भयू, पहुँचे वाला है।" हे बहिनी, तू भाग जा अपने कोठरी में दादा, ना खाओ, आओ बचाई दियो, कुछ होई जाए अशुभ तो का करब हम? अभी तोहरे पीछे तोहरे और बहिन लोग हैं, तोहरे आदत सीखी हैं। उन्हन के जमाना में देखे तो और आगे जमाना बढ़ जाई। झट से दे, हमरे पेटे में मूस, मुसरी, चूहा, अंडा बच्चा कुल ओकर कूदे लागे भूख के मारे। तुहाँ बहिनी तनिको चिंता नाई है, महतारी का छोड़ के विदा होई जाबू, भूख लागा तोहरे। राखे रह, तो बिटिया राख पा है जिंदगी भर, अगर राख पा हो तो राखे रह। अब हत्तेरी के, कवन मेर त महतारी है, तब से खाना मांगी था, पसीजत नाई है त। दे चाहे ना दे, हम जाई था खटिया पर सूते सूते अपने दुल्हा लगे फोने पर बात करब और बतुआई के पेट भर लेब। और कान खोल के कह दी था तोसे अम्मा, अभी तोरे लगे नात बात क्यों नाई बैठी ही? हम्मे अब यह दाव मिला है, कई दिन से दउए हेरी था। कौने चीज का दाव हेरत है रे कोइली? यही चीज का दाव हेरी था कि जब हम विदा होई के अपने ससुरे जाब, तो जल्दी हमार दिन धरे वरे ना, बताई देत हई। एक दाई नाई, हजार दाई कही भा है ई बात हम। एक साल के बाद कहूँ तू दिन धरे। जाओ दादा, तू कितो रहबे किहू कितो रची उठी कोइला। काहे ना रची उठी रे? तोसे नीक हमार मर्दा तना मोहात है हम्मे। अबहीं गयू नाई, कहूँ फोड़ के चीखे हू तू अपने मर्दा का। यहाँ से डोलत ही अम्मा, बस अब चुप्पे से निकाल के लेके खाना भाग जाइत। का कहत है रे? कुछ नाई कही था, अपन खाना धरे रहो अपने छप्पर पर। जान परत है, तू ही एक ठो खाना वाली बनी हो महतारी हो कि नास भा दुश्मन हो। अपने बिटिया का खाना नाई दे सकत हो, परो चली जाबे विदा होई का, जाब अपने घरे दू दू तीन तीन दाई खाबे। अच्छा, हम जात है यहाँ से, और जाए से पहले एक टोक हमें ई तो बताई दे कि जौने दिना बियाहवा होई, वहू दिना हम भूखल रहब। ओ देखो, वही दिना तो भिनावे से लइका भूखी रहा था, राती में खाए खाए। जब सेनुर दान होई जाई, तोहरे मांगी में सेनुर पड़ जाई, तब तोहरे आगे कुल चीज आई, मर मिठाई, खाना साना। हद है बाऊ, ई तो कहो तोसे पूछ लिहन रिया। ई तो कहो हमरे दिमगवा में आए, तोसे पूछ परियन। अब तो अपने दुल्हा लगे फोन लगाई के कह दिया भाई कि राही में हमें करती करकरिया, चिपिस, पार्ले बिस्कुट कुल लई आयो। के तोहरे लोग का खाना है गोरी? खरीद लई है पार्ले बिस्कुट, करकरे, चिपिस, उहा कुल खाब। हाय रे बपई, उहा तहार बुआ आवत ही, भाग से भाग। जाब ना तब का तुहे ताकब, जाइत है वीडियो कॉल कई के अपने मर्द का मुंह देखब। हमें तो लागत है तै विदा होत का नकियो कटाई लेबे, रोइबो नहीं करबे एको टोक। अरे तै का जान, बहुत मोहाई था, महतारी हो सुता हमार, ऐसा न रोइब कि पूरा गौवा थर्राई जाई देख के। अच्छा भाग, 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 तोरा जियो आवत ही। भतरा काटिन कुल कचवाई ही। अचर पचर नात बात पूरा वसरवा भरा है। हे सखी चौआ, बबली नाई हई, बबली नाई देखात ही। बबली गई मामा किहाँ। तब कैसे हमरे बियाहे में गठी जब बबली रहबे नाई करिहैं? हे हम तो बबली वाला तानी, कहवा बाटा दिलबर जानी। हमार भोजपुरिया गनवा हमरे साथे रही, ई तो नाई ना है कि विदा होई जाब तो गनवा साथे नाई जाई। खूब भोजपुरी राही भर सुनत जाबे, डीजे बाजी। अरे बहिनी चुपाई मार ले, सभे सुनी काव कही अब्बा। तै तो और रे अम्मा काव कही, क्यों केकर बियाह नहीं भा है? अम्मा सभे जनी तो बियाहल थोहाल हई, बादे इहे चौआ के। ए भौजी। हाँ का बहिनी? खूब बढ़िया गाना गाओ रे भौजी, हमरे हरदी लागे जात है। गाइब गाइब बहिनी, गवही करती तो हई। अरे जैसे हमार भौजी सड़िया पहिने अचरवा पकड़े बा हथवा से भरी भरी बाँह चुड़िया, ऐसे हमहू जाब अपने ससुरिया, मोड़े पर अचरा ओढ़ कैसे घूंघट पकड़ब और चुड़िया पहिने रहब भरी भरी बाँह। हाय रे दादा, शौकवा पूरा होई जाई। हाय रे दादा, दुई रोज बाकी है, कबू दिन आवे। ए आई आई, जल्दी आई। गजब है दादा कोइला। हे गदुरा कमाई, हमार सखी गदुरा नाई देखात ही। बहिनी गदुरा का पेट बहुत जोरे जोरे पिरात है आज। ओ देखो, कह दो तनी थाम ही का खाए। अरे दादा, हमरे बियाहवा के दिन पेटवा पिराए लगी तो कैसे हमरे दुल्हा के देखिहैं वै? और कहा हो कोचिंगिया वाली मैडम, का हाल चाल है तहार? बस बस, हमार हाल चाल ठीक है कोइला, आपन बताओ। कोचिंगिया वाली मैडम हवा का मुँहा खुलत है जैसे सुगत ठोड़। अरे कोचिंगिया वाली मैडम, पानी वानी के पूछे रहा? हाँ हाँ, पानी वानी पूछ के पियाई है केहू बुआ लगा कोइला के। अच्छा, हमार बुआ पियाइस तुहा, तो कोचिंगिया वाली मैडम तुहा के बियाहवा का कार्डवा दे दिहिस? अरे तोहरे बप्पा पूरा घर हमार बनाइन है। ठेकवा वनही तो दिहे रहन घरा बनावे वाला। वनही कहिन कोचिंगिया वाली मैडम जी, हमरे बिटिया के बियाह रही तो आपका आवक परी। हम कहेन ठीक है बाबू, आई वही बहाना हमहू दान पुण्य कइ दे, बिटिया के बियाह हुए। अरे बहिनी कोइली, अब कम बोल, बहुत बोलत है ताय, चुपाई मारे रहू। चुप रहू रे। का कम बोले? बियाह हुआ तो खुशी है उतना ऐसा हम। हे बबली, मुड़वा मा ढंढिसरवा पोते खाए, बरवा खड़ा है, दुल्हा हमार काव कहिहैं। ढंढिसरवा लगावे हमरे औते नाई है, कैसे लगाए जाए कि बरवा चिबिर जाए खड़ा है? कह दाई कही था ढंढिसनर नाई कही जात, कंडीशनर। अरे ओका खोल के क्रीम घत मुड़वा मा पोत लिहो, बरवा बैठ जाई। बियाहवा के दिना नीक से जब ब्यूटी पार्लरवा वाली आई तो कह दिहो बरवा चबदाई दी ढंढिसरवा से हमार। हाँ, नाई तो हमार दुल्हा कहिहैं दिहे रहन तब्बो नाई लगाई, बरवा खड़ा है। हद है दादा, निहायत बिटिया ही देखत हूँ बबली। कोइली कबो नाई सुधरी। हे हम तो प्यारी प्यारी कोइली बनब दुलहिनिया, सज के अइहैं हमारे दुल्हा राजा। गौवा भर देख्यो बजाई बाजा, गौवा भर देख्यो बजाई बाजा। अरे बपई, कोइली सही नकिया पुछिया कटाई ली, ला एकरे भौजैया से कह दी गावे, नाई तो गौवा गरिया का कही। या कोइली भौजी। हाँ अम्मा। तनिक कढ़ाओ हरदी वाला गाना, जात लागे। अरे अबहीं कैसे लागी, पहिले नाउन ठकुराइन तनिक भर शुभ करिहैं हमरे, तब हम हरदी लगवाइब। नाउन ठकुराइन का हाथ अगर परि गा तो सुहाग बड़ा अमर रहत है। अरे बपई, सोचे रहन जल्दी से लगवा के का कैसो घर मा लई जाइत। गाँव रे गाँव, कोइली भौजैया काहे बैठी है? अच्छा ठीक है रे भौजी, जब तक नाउन ठकुराइन नाई आती तब तक गाय दे। हल्दी बड़ी है खुशबूदार, है लगवा लो बन्नी। हल्दी बड़ी है खुशबूदार, है लगवा लो बन्नी। ई हल्दी तेरे पापा जी लाए, यहाँ में पड़ा है करुआ तियाल, है लगवा लो बन्नी। हल्दी बड़ी है खुशबूदार, है लगवा लो बन्नी। पापा कहाँ हम कही था भौजी, जौन ते पापा कहा थे, बप्पा कहीला। अरे चुपाई मारू बहिनी, गाना हुए, गाना मा जौने कह दियो। तै तो अम्मा पिकिर पिकिर ढेर ना कर, कानी कौन मेर गाना गवावत है सबसे। ले हम गाई था सुन। जब तक गाइब तब तक नाउन ठकुराइन आइ जइहैं, हरदी पोत दिहैं अब्बा हमरे। बिहान हमार दुल्हा आइ जइहैं। अरे कोइला, अरे कोइला का माई इज्जत संभारे के बड़ा कोशिश करत ही, हम तो तब से यह देखी था। हमहू तो यह देखी था। अच्छा चुप्पे रहो सभई जनी, हमें अपने दुल्हा का फिर याद आवे लाग। हे पहिले घूंघट उठैला ना, चिन्हा कुछ लेके आइला ना। हे सैया मारे बलमा ही चकुरा बलमा मोके कोरा सुतौला ना। ए कोइली चुप होइ जाई। परि गए भंडता, फिर से एक टोक गाँव परी। हे पहिले घूंघट उठैला ना, हे चिन्हा कुछ लेके आइला ना, हे सैया मारे बलमा ही चकुरा बलमा मोके कोरा सुतौला ना।